लाल लाल फूलों में क्या बल है, जिसमें मैया मगन है। मैया मगन मेरी मैया मगन है, मैया मगन मेरी मैया मगन है। लाल लाल फूलों में क्या बल है, जिसमें मैया मगन है। लाल लाल फूलों में क्या बल है, जिसमें मैया मगन है। सूरज मगन है, चंदा मगन है। हाँ, सूरज मगन है, चंदा मगन है। हाँ, सूरज मगन है, चंदा मगन है। तारों में ऐसा क्या बल है, जिसमें मैया मगन है। तारों में ऐसा क्या बल है, जिसमें मैया मगन है। लाल लाल फूलों में क्या बल है, जिसमें मैया मगन है। आई हाँ बहिनी, फूल पत्तिन के त भगवान बहुत भूखे रहत हैं। हाँ, जब तक फूल न चढ़ाओ बहिनी मैया के, शंकर भगवान के, जब तक कहाँ प्रसन्न होत ही। फूले पत्तिन के त भूख रहत उनका। आई सही कहा तू बड़कई जिज्जी, फूलन के त भूखे रहत भगवान। चला, चला जा, अच्छा फिर जलवल चढ़ाए के मैया के आपन जौन है कि दर्शन वर्शन करिके आपन फूल उल चढ़ाई दीन जाए, तब चला जाए फिर प्रसादी वरसादी बनावा जाए घर मा फरहारी। और जौन है चला छोटका को बुला ले, चला घरे चली, वह बेचारी काम धंधा में लागे है, कहत रही फूल लइके आए त हमहू बुलाए, साथे हमहू चलबे दुर्गा मैया के मंदिर दर्शन करे। हाँ, चला हमार जिज्जी बुलाए ले चला छोटकी कहिया, चला दर्शन करि आई, चला सब जने। आई बहिनी भूखे बरते मइहाँ, हमका पंचन कहिया बहिनी, टेम नहिन एक्कौ मिनट का बैठे। कालिन बहिनी संझक हमई सासु रानी, कालिन फरमाई दिहिनी कि सबेरवै उठे और जाए अपन जौन है धान काटि लिहो जाए। अब बहिनी 9 दिन के नवरात्रि बरते हैं ना, भूखे बरते मइहाँ उनसे कहित बहिनी कि जन मंजूर डार दियो, तई 9 दिन की खातिन, बाकी त हम करबै करब। अब बहिनी का करी, हुआँ लाग जात खेतनन मइहाँ भूख पियास। अब बहिनी बिना नहाए धोए बरती मइहाँ ऐसे बिना पूजा पाठ करे ऐसे कैसे खाए लई खेते मइहाँ? ऐसे का बात अलग रहत है, बिना बरते का अपन खाए पी लियो, नाश्ता पानी कुछ लिहे जाओ, लेकिन बरती सरती मइहाँ खेतनन मइहाँ नहीं ठीक लागत बहिनी। हाँ, बूढ़ा से कहन कि जन मंजूर डार दिया, तउन बूढ़ा जनतुए है बहिनी, उनके पारा हमेशा बहुरियन खातिन हाइन रहत है। हाँ बड़कई जिज्जी, पारा हाही काहे ना रही बुढ़ंचाऊ के, बिटियन खातिन खाली इनकी तरह बतलाई लियती है। चलो चली नहीं, अब चाय चाय करिहे, यहाँ कहिहे कि आधी दुपहरी बिताई दिहो खाली फूल लावे मइहाँ, अब ऑर्डर करिन ना है कि हमका दलभरी पूड़ी बनाई दिहो। हाँ, वह चल चला जाए मंझली, आखिर छोटकी अकेले काऊ काऊ कर लई, आ नहीं तो बूढ़ा कौआ हस क्राउं क्राउं करा करिहे हुआँ बैठी। हाँ? बहिनी चाहे भूखी रहा चाहे बरती रहा, हमरे घर मा हम पंचन का छुट्टी नहीं मिलते बहिनी। भंडारा बुढ़ियो ऑर्डर पर ऑर्डर जमाइन रहत है। हाँ बहिनी, बरतिया भूखे हमन चे, अब खाए वाली अकेले, मगर काऊ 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 काऊ, ई बनाई दियो, ऊ बनाई दियो, ऊ बनाई दियो, ई बनाई दियो, हऊ कर दियो, हऊ कर दियो, लगाइन रहत है। वही के बिना बोले बहिनी चैन नहीं चैन। चला बड़कई जिज्जिए, नहीं द्यार होइ जइहें तो फिर ये काऊ काऊ करी। हाँ, हाँ, चला। हाँ, जनी कहाँ माई लोग, नानी लोग मरी गई, सबकी सब उछुन्नी होइ गई, उछुन्नी। हाँ? देख तू बहिनी, सबेरे से बैठी है ना, चाह नाश्ता के कहू पूछा तक का नहीं, दुआर में खाली खटिया बिछाए के बैठाई देती, बूढ़ा बैठो, घर दुआर हमार तकौ, जैसे नौकरानी लागी हन घर दुआर तकई का। अरे छोटके, मंझलिया, बड़के, अरे एक लोटिया पानी लाया, पियास लागी। अरे नानी हो, अरे सब मरी गई, नहीं चाह नाश्ता दे सकतू पकौड़ी, तो कम से कम एक लोटिया पानी ले आओ। दतुनी कुल्ला करे बैठी हम सबेरा वहीं से। बुढ़ंचा, तुमका पानी पिए का तना डकरा कम जरूरत है। अरे सूधिया मुँहे नहीं बात कर सकतू कि छोटका पानी ले आओ। घर मा क्यों ना आए, खाली हम ही नहीं है ना। बड़कई जिज्जी, मंझलई जिज्जी गई दुई जनी फूल तूड़े। अबहिन जाइत हम पंचे काली माई के मंदिर दर्शन करे जाए का है। वो देखो बहिनी, लोले लाल की नानी होरी, लोले लाल की नानी होरी दर्शन करे जइहाँ, बुढ़ंचा हुइहाँ भूखन पियासन मर रही, ओई के ख्याल नहीं बहिनी इनका पंचन कइहाँ। बूढ़ी बुजुर्ग मनई घर में भूखा मरे, आ वहाँ हाल की घर के देवता कौन पूंजे, पत्थर पूंजे जाए। ई कहावत तुम कहीं नहीं पाई बुढ़ंचा, अतनी बुढ़ाई गई इनके कहावत कहई का तमीज नहीं नहावे। देख लिहा बहिनी, या घुघुट्टाही हमका तमीज सिखावत है, तमीज। कई बीत कहा जा तोहिन बताई दे घुघुट्टाही। हमारी माई आई है ना, हमका पट्टी पढ़ावत है, बताई दिया माई। बुढ़ंचा, पहिले पानी पी लियो, पहिले अपन दिमाग शांति कर लियो। बताओ नानी, पी लीन, बताओ का बतावा चाहतू है? का बना रही, खाब बाब नहीं बनाई रही का? अब कहाँ गई दूनो की दूनो? अरे अब बताइत है बुढ़ंचा, बताइत है, रहि जा, थामो। अब बताइन त बड़कई जिज्जी या मंझिलई जिज्जी गई हैं, जौन है बगिए फूल तोड़े। अब जाइत है दर्शन करे काली मैया के हम पंचे। काली थान पे यहाँ जाई, दर्शन वर्शन करके आई, तब फिर रोटी दाना बनी। अबै नहीं बना कुछ। माई लोग, दर्शन करे बाद में, पहिले हमार पेट पूजा कराओ, ओके बाद काली माई के पूजा करे जाओ। हमसे बढ़ के कऊ नहीं, तुम्हारी सास आहिन, सास के सेवा मने भगवान का सेवा होत है। आई गई माई लोग, आई गई। का भवा सासू अम्मा, का होई गवा? अरे गएन है अपने बगीवा मा फूल तोड़े, जाई काली माई के दर्शन करी आई जाए सासू अम्मा। काली माई के दर्शन बाद में करियो नानी होरी माई लोग, पहिले ऐसी सफेद माई के दर्शन करो, सफेद माई के। आई, ई सफेदा माई को होत? हम तो पहली बार जिंदगी में नाव सुनेन सफेदा माई का। अरे यार बड़कई जिज्जी, भूली गई। अरे अपने घर में ई जौन सुरसा डाइन बैठी सफेद सफेद कपड़ा पहिने, यही बुढ़ंचा, अपने काहे कहती सफेदा माई। वाह रे सासू अम्मा तुमहू, अनिया सफेद माई। पहिले हमका खा बनाव दई दियो, खवाई दियो, दल भरी पूड़ी कहन न है। अब जौन है कि अमिया के चटनी बनाई लियो। अमिया कहाँ धरी इस साइड बुढ़ंचा, तुम्हारी खातिर अमिया के चटनी बनाई दई? अरे मने सूखी खटाई बनाई दिया, सूखी खटाई है डब्बा में रखी है जौनी, ओमे गुड़ उड़ डाल के अपन उबाल उबाल के छौंका बघारा करके और दल भरी पूड़ी बनाए के दई दिया, तई खाई हम, ओके बाद जाओ पूजा पाठ करो जाए। अरे सासू अम्मा, पहिले दर्शन करी आवे दियो, पहिले दर्शन करी आवा जात, ओके बाद ही खा बनाव खावा जात है। वही लगे तुमका पूड़ी बनाई देब, अपने पंचन का प्रसादी बनाई लियाब, अपन फरहारी बनाई लियाब। हाँ सासू अम्मा, बड़कई जिज्जा सही कहती हैं। बड़कई जिज्जे के नानी, बड़कई जिज्जी जौन कहा वह करियो, जौन सास कहा वो ना करियो। बड़कई जिज्जी के सास बनाई लियो ना। हाँ तो बुढ़ंचा हो का, बड़कई जिज्जी की तरह तुम बन के दिखाओ ना, तो तुम्हारी तारीफ करी जाए। बहिन, एक स्वाटा लगाउब छोटका, ज्यादा हमसे टिकी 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 करा ना करो, नहीं यहाँ लोटिया छोड़ा के तुम्हें मुँह पा मारो, ज्यादा बहिन टिकी टिकी करी हा तब। हाय रे हाय मोर बपैया, हाय दैया रे दैया, आई सासू अम्मा, आई काहे खातिर ना गुस्सा करतू है? अरे नवरातिन के दिन चल रहे हैं सासू अम्मा, देवी मैया के दिन चल रहे हैं, देवी मैया का भजन करे के चाही, तुमका कीर्तन करे के चाही। अब काहे में कर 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 लगाए रहतू है? तुमका तो सहूर बतावे के चाही अपनी अपनी पतोहियन का, बढ़िया भजन कीर्तन करो, बढ़िया अच्छे से रहो पतोहियन के साथे, तो पतोहियो साथे मिले तुमसे अपन अच्छे से बोलें बतलाएं, तुमसे आवा पानी करें। का सासू अम्मा कर करौआ नाधे रहतू जब देखो जब। हाँ, माई आई हमका सिखावा माई, लोले लाल की नानी। ये बड़कई जिज्जी, चला फूल उल ले आई, चला चला जाए बड़कई जिज्जी, नहाए धोए हमहू बैठी हैं। चला पहिले जलवल चढ़ावा जाए, बुढ़ंचा हियाँ पक पकाए दिया। कहूँ कहूँ जाए के जरूरत ही नहीं ना, पहिले हमका खाना खा पिया बनाई दिया, फिर जाओ जहाँ मन हुआ जहाँ पूजा पाठ करा जाए, बनी बड़ी भक्तिनी। पूजा पाठ करस तुम्हार पंचन के पुरिखा न तर जइहाँ पुरिखा। पहिले हमका तारो हियाँ, हमका हियाँ परसा न करो, देवी माई का परसा न करा चली। बोल बुड्ढी, अब बोलेगी? बहुत तू बोलती है। अरे मोरी माई रे, ई तो साक्षात काली मैया आई गई, काली मैया, हमरे छोटकी के सीरिया। अरे बापा रे बापा, अब का करी, बहुत हुकुम चलाइत रहन अपने पतवाहन के ऊपर। कहूँ ऐसा ना हुआ काली मैया हमका यही त्रिशूल से, यही त्रिशूलवा से ये लगे काम तमाम कर दिए। इधर को देख बुढ़िया, इधर को। हाँ, हाँ, काली मैया, काली मैया, जय हो, जय हो काली मैया की, जय हो। एक बात बता बुढ़िया, अपनी तीनों बहुओं को क्यों परेशान करती है? तीनों बहुएं मेरी भक्त हैं, भक्त। जब ये तीनों बहुएं हमारे मंदिर पे, काली माता के मंदिर पे दर्शन करने आ रही हैं, तो उनको क्यों मना कर रही है? पहले मुझे दर्शन होने चाहिए या तेरे खाने पीने का प्रबंध होना चाहिए? बता बुढ़िया। अरे नहीं माता जी, हमसे गलती हो गई। काली मैया, हमका क्षमा करो, हमका माफ करो। पहले आपके दर्शन जरूरी है, जरूरी है। हम तो इंसान, हम तो कुछ भी नहीं ना आपके सामने है। आपके सामने हमार तो खड़े हुए का औकात नहीं। माता जी, माता जी, हमका क्षमा करो, क्षमा करो, देवी माई, हमका क्षमा करो। अब ये बता बुढ़ी, आज के बाद अपनी तीनों बहुओं को परेशान करेगी? ना करबे देवी मैया, काली मैया, ना करबे, ना करबे देवी मैया, हमका माफ करो, हमका क्षमा करो, हम बिल्कुल नहीं परेशान ना करबे, बिल्कुल नहीं। तो ठीक है, अपनी तीनों बहुओं को पूरी नवरात भर और ऐसे भी बिल्कुल परेशान नहीं किया कर। नवरात भर 9 दिन के मेरे ही दिन चल रहे हैं, वरना तू परेशान करेगी तो मैं तुझे छोड़ूंगी नहीं। नहीं, मैं काली माँ हूँ, काली माँ। अरे देवी मैया, क्षमा करो, क्षमा करो मोटकी, क्षमा मांग लिए देवी मैया से क्षमा। बहू क्यों क्षमा मांगे? बहू की कोई गलती नहीं है। ये देवी मैया, हमारी सासू अम्मा का छोड़ी दिया, उनके कौनो गलती नहीं, हम लोगन का नहीं परेशान करती देवी मैया। नहीं बहू, तुम झूठ बोल रही हो, तुम्हारी सास बहुत परेशान करती हैं तुम लोग को। अब बुढ़िया मुझे वचन दे, आज के बाद अपनी बहुओं को परेशान नहीं करेगी और पूरी नवरात भर का प्रसाद तू बनाएगी अपनी बहुओं के लिए और बिल्कुल परेशान नहीं करेगी, बिल्कुल काम के लिए नहीं बोलेगी। ठीक है देवी मैया, हम बिल्कुल परेशान न करबै, परेशान न करबै देवी मैया। जब परेशान करी तो तुम प्रगट होइ जाए, प्रगट, हमई प्राण हर लिहो, हर लिहो। हे देवी मैया, हे काली मैया, हम आपके सामने हाथ जोड़ित है, हमई छोटकी के ऊपर आप सिरे आई है, बहुत बहुत धन्यवाद दर्शन दिहो, लेकिन देवी मैया हमरी सास का छोड़ी दियो, देवी मैया हमरी सास का छोड़ी दियो। ठीक है, मैं छोड़ दे रही हूँ। सुन बुढ़ी, मैं तेरे बहू के कहने पे तुझे छोड़ रही हूँ, वरना तुझे मैं छोड़ती तो ना आज, क्योंकि तुमने मेरे दर्शन करने के लिए रोका है अपनी बहुओं को, इसलिए मैं क्षमा तो नहीं करती, लेकिन तेरी बहू की वजह से मैं क्षमा कर रही हूँ। आज के बाद ऐसा मत करना। मेरे दर्शन के लिए जब भी मेरे भक्त बोले, तुरंत जाने की इजाजत देना। ठीक है देवी मैया, ठीक है, क्षमा कर दिया हमका देवी मैया। बोलो काली मैया की जय हो। अरे का बड़कई जिज्जी, काहे हाथ जोड़े खड़ी हो? अरे चलिया ना का काली मैया के दर्शन करे। अरे बड़कई जिज्जी, बुढ़ंचा के का होइगा? ई काहे नीचे परी है? काहे रोती बड़कई जिज्जी? का होइगा मंझलई जिज्जी, का होइगा सब जनन के? स्टैचू काहे बनी सब जनी? ए बड़कई जिज्जी, ए बुढ़ंचा उठी जा, तुम काहे नीचे परी है? बोलो काली मैया की जय। ए बुढ़ंचा उठी जाओ, उठी जाओ, उठी जाओ, चली गई देवी मैया, काली मैया, उठाओ। कौन देवी मैया, किस देवी मैया बड़कई जिज्जी? अरे कौनो बात नहीं, तोहरे सिरे काली मैया आई रहे, दर्शन दीन हमका पंचन का। ए बड़कई जिज्जी, अवइन का रहा तो तुम्हरे सिरे आई जाती, कम से कम हमहू दर्शन कर लेइत। अरे नाही तो गुस्सा रही ना तो तोरेन सिरे आई। माफ कर दिए दा छोटकी, हमका माफ कर दिए। ये काम करा, जाओ, जाओ सब जनी पहिले दर्शन वर्शन करके आ जाए, फिर हमका पूड़ी पराठा बाद में बनाए। जाओ काली मैया के दर्शन करके आओ, जाओ, जाओ फूल चढ़ाए के आओ, जल चढ़ाए के आओ, जाओ, जाओ अपन अगरबत्ती धूप बत्ती करके आओ। बोलो काली माता की जय हो।